ओ भैया, ए बाबू के हो बच्चा। हाँ बाबा, बताओ। अरे भैया हो, ते हमें तोर दास का ते थोड़े रस्ता नुपकाए देते भैया। चलो। ये रस्ता हम ऐसे चलो, चलो। तो ये हमार, हाँ, डंडवा ऐसे टकते ले चलो। ना, टकते नहीं, हमें पकड़ के ले चलो डंडवा। चलो, हथवा पकड़ी। हथवा में डंडवा पकड़े रहा, चलो। मैं तो मजे मजे चलो भैया। कहूँ बचा के ना गिरा दियो जाता। हाँ, हाँ, और हाल चाल बढ़िया भैया? हाँ, हाँ, बढ़िया। तो कौने गाँव रहा था? यहीं लगिया रहे। अच्छा, तो ठीक है भैया, मिल गयो जानो। अब भगवान दया से हमें मिल गयो। हाँ, चलो, हाँ, रस्ता बढ़िया है। हाँ, ऐसे चलो यहीं पे। ए भैया, रुको तो। हैं? रुको। अरे यार, देखो, देखो। रुको, रुको, बताई थे हम। डंडो छोड़ो तो। हमें लागत है कि हम जानो कि तीसरी यहाँ काम करे थे, हम जानो गलत रास्ता आई गई का। हाँ। ई का नुकना उकना खोदत हो भैया? अरे कुछ ना यार बाबा। तू बड़े चपराहा में लागत है। ई बताओ भैया कि हमरे शंका लाग है, तो अब भाई हमें पहले उत्तर माफ कराओ हमसे। ना, ऐसे चलो यार। अरे रुको, सुन। हम तुम्हें गलत ले जाई थे। ना, हमें शंका कराई लो, हमारे शंका कराई लो, नहीं बेइज्जती हो जाई। नहीं। हाँ? नहीं, नहीं, नहीं। शंकवा कराई लो, उत्तर माफ शंका कराई लो। उत्तर है वहाँ से चलो यार। अरे भाई, तो हमें पहले शंका कराओ। हाँ, तब चलो। कौन लंग ले चलो? कहाँ चली? चलो। ऐसे नहीं, अकेली खड़े खड़े कैली। हाँ? तुम बताओ, हम कहाँ चले गए? ए भैया। हाँ। तू हो जानो बड़ा चपराहा है। हैं? बहुत चपराहा मनई हो, का न शंका ही करे दिया तो। हाँ। हाँ? जैसे शंका करे चलन, तैसे तू हर खींच लियो। अरे कुछ ना यार बाबा। अब जान तो हमने सूर से मजाक ना करो। हाँ, हाँ, मजाक कुछ ना है बिल्कुल। ई को हमारा अंगोछवा काहे ले लियो भैया? हैं? ई भलमानुस के काम नहीं है। हैं? कहाँ चला गयो? पकड़ो डंडवा। डंडवा पकड़े हैं यार। तो हमें शंका कराओ, उत्तर माथ हन। हाँ। हैं? हाँ, चलो करो। कहली? हाँ। तू करे कहाँ गया था? फिर आई गयो यार, जैसे जन चलन नहा तो शंका अरे यार, तो करो, तो करो। ये मतलब सूर मनई तू काहे परेशान करत है? पूछू ना यार। अरे तो जाओ अपने रास्ता यार, नहीं तो मार मार धोखा, तू जा, चाहे जहाँ हो, कहाँ निकल गए तू? कैसी कैसी करो, कहाँ गए तू? हाँ?